बहिनी, आज बहुत बढ़िया भवा, जौन भिनौखे खाना बनैलीन गा, जान लिया बहुत बड़ी टहल होई गे। अब चला जल्दी जल्दी खाए लीन जाए, काहे आज हमें तोहरे जीजे के लेके बजारे जाए के बाय। सहेली के हमरे गाँव में दो चार ठे बियाह परा बाय, और हमें अपने ता खूब नीक नीक साया, धोती, साड़ी, ब्लाउज खरीदे के बाय। दीदी, हमरो सहेली खिया बियाह परा बाय, बजरिया हमहू चलबे तोहरे सथवा, हमहू कुछ सामान खरीदे के बाय। अब बहिनी, तुहे काव काव खरीदे के बाय? दीदी, हमें ज्यादा सामान ना खरीदे के बाय, बस गोड़ों में लगावे वाला 50-60 प्रकार के रंग खरीदे के बाय, और नखुनों में लगावे वाला 50-60 प्रकार के नेल पॉलिश खरीदे के बाय, और बरौनिया में लगावे वाला जौन 2-4 किलो कजरा हुआ ओका खरीदे के बाय। और दीदी, जौन बरौनिया सेट करे वाली मशीनिया लावा का रहा, उ खराब होई गए बाय, उ मशीनिया हमें खरीदे के बाय। और बरौं में लगावे वाला 40-50 प्रकार के फुग्गा लिए के बाय। बस इतने सामान लिए के बाय दीदी। बहिनी, तू तो बहुत सामान जोड़ाए डारू। इतना सामान के नाव सुनते तोहार जीजा बेहोश होई जइहें। और हमें तुहे काव लेके बजारे चलिहैं? दीदी, थोड़ सामान में हमार काम न होए, हमें ढेर के सामान खरीदेन के बाय। दीदी, हमरे बहुत पक्की सहेली के यहाँ बियाह बाय, और हमें जाब बहुत जरूरी बाय। जीजा कैसे मनाए लिहू दीदी, बेहोश न होए दिहू। अरे बहिनी, ते चिंता ना कर, तोहरे दीदी यहाँ ना तोहरे सथवा। अब तनिका जितना सामान लिए के बा, केवल लिस्ट में नोट करके लिस्ट हमें दे दे बस। हम चुप्पे चुप्पे तोहरे जीजा से कुल सामानवा खरीदवाए लियब, उनका पता न चले दियब। अरे मोर दीदी, तू बहुत नीक यहाँ, भगवान सबका ऐसे दीदी दिए। अच्छा बहिनी, अब ज्यादा बतिया ना, खाए के शुरू करा, काहे पूरी सब ठंडी हो जाती बाय। ठीक है दीदी, हम तोहरे आज्ञा के बिल्कुल पालन करब। न्याम, न्याम, न्याम। अरे बपई रे, का भा बहिनी? दीदी, पुड़िया तो बहुत टाइट बाय, ततवस कटती नाय ना, बस करो हम गड़ गड़ जाती बाय। जाती हूँ बहिनी, पुड़िया कहती है बहुत टाइट बाय, तोहे ततवस कटती नाय ना। जानो तो यही उमरिया में बुढ़ाए गयू का? हमें देखा, हम तो एक तरफा चाभत चली जात है, टाइट वाइट ना लखत है। अरे दीदी, खाए के तो तोहार बहुत पुरान एक्सपीरियंस बा, हम तोहरे बराबर ना खाए पाउब। दीदी, हमार बतिया माना, पुड़िया बहुत टाइट बा, हमरे मस्कुड़ों में गड़ी के बाय। न्याम, न्याम, न्याम। बहिनी, पुड़िया भले टाइट बा, लेकिन सब्जिया नंबर एक के बनी बा, एकदम लबाब। हमें लागत बा करहिया भरे के सब्जिया हम अकेले खाए जाब, हमें पूरी साथे सालन ज्यादा चाहत बा। सही में दीदी, सब्जिया नंबर एक के बनी बा। और का बहिनी, सब्जिया नंबर एक के बनी बा। ना विश्वास हो त खाए के देख लिया। लावा चीखी तो सब्जिया कैसे बनी बा। अबहीं तक तो हम सब्जी के स्वादे नहीं लिहन। न्यम, न्यम, न्यम। अरे दीदी, सही में सब्जिया नंबर एक के बनी बा। दीदी, हमें सब्जिया इतना नीक लागत बा कि हमार मन कहत बा जौने अंगुरिया में सब्जिया लाग बा, वो अंगुरियो खाई ली। अरे नाही बहिनी नाही, ऐसा ना कर, ऐसा ना कर। सब्जी खाए के पीछे इतनी दीवानी ना हो जा कि आपन अंगुरी खाए लिया। आपन अंगुरी खाए लेबू तो बाड़ी हो जाबू, फिर हमें बियाह हेरन तोहर पिनाक लाई जाए। मोटका, अरे मोटका। का हुआ चुलबुल के पापा, मोटका मोटका करता है? अरे कबो तो सही से प्यार से पुचकार के नाम ले लिया करा। मोटका, हम तुहे मोटका ही कहबे। जब तक तू पतराए न जाबू, तब तक हम तुहे प्यार से नाम लेके न गोहरउबे। आ घर भरे के धन बेच बेच खाए खाए मोटाई गया हा। एकरे बाद कहतिया हमार प्यार से नाम लेके हमें गोहरावा। मूड़े गियन ला दे, बतावा कहाँ धई दी, और घतवा गोड़वा कहाँ धोई? चुलबुल के पप्पा, मूड़े गियन वहीं पटक दिया जहाँ खड़ा हा, और हाथ गोड़ धोए चक्कर में ना रहा, सीधा किचन में चला आवा। हम तोहरे ताईं मालपुआ तैयार के हई। अरे मोरी मैया, मालपुआ बनाया हमरे ताईं मलकिन? और का, हमहू हमार बहिनी मिलके तोहरे ताईं मालपुआ तैयार के हई। आ जल्दी आवा। अरे हम दुबराई जाई मोटका तोहरे कोरम बैठे के ताईं, हम तुरंत आवत हई। मलकिन, हमार मालपुआ कहाँ बाय? हमरे लगे जल्दी लावा, हमरे खड़े रहाई से नाई ना, हमरे मुँह में की राल टपके वाली बाय। अरे जीजा, यतनी जल्दी कहाँ बाय, तुहे कौन भीड़ दबाए बाय? अरे तनी अलथी पलथी मार के बैठी जा, आ खड़ा हा, मनई धारण होई जा, तोहर मालपुआ निकाल के धरा बाय, चल तोहरे सामने रखइन का बाय। सढ़वाइन देखा, हम अलथी पलथी मार के बढ़िया से बैठ गएन। अब हमार मालपुआ जल्दी लावा। जीजा, तोहार मालपुआ तोहरे लगे पहुँच गा। अरे ददई रे, आह, गजब सब्जी के स्वाद आवत बाय। ई तो लाल लाल चटनी बनी बाय, अब बढ़िया बढ़िया डब्बा अस पूड़ी छानी बाय। सड़वाइन, तोही पुड़िया छाने हा का? नाही जीजा, हम ना छाने है, दीदी पुड़िया छाने है। अरे दादा रे, मोटकी पूड़ी छाने बाय, तब तो जरूर हमन कुछ ना कुछ कमी होए। चुलबुल के पापा, ढेर उल्टवासी न बतिया, जवन कुछ रूखा सूखा मिला बा, चुपचाप आँख मूंद के खाए लिया, आ हमार देहा ना जारा, आ जल्दी जल्दी खा, आ तुहे एक बहुत जरूरी काम करे के बाय। मोटका, कौन जरूरी काम आय तोहार, जौन हमें करे के बाय? रोजे रोज तोहार जरूरी काम रहत है, अब मारे हमार जिंदगी नरक बनाए देहा काम कराए कराए। अरे जीजा, तू नकुना ना सिकोड़त्या, पहले खनवा खात्या, खनवा खा लिया तब बता दिया थी कौन जरूरी काम आए। ठीक है सड़वाइन, जब तू कहि दिहू त हम खाना जान लिया खाए लिहन, आ खाए के शुरू कइ दिया थई। यम, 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 यम। आ, सब्जी तो बड़ी नीक बनी बा सड़वाइन, यतनी नीक सब्जी बनी बा कि खाए के बदिया हमरे राल चुअत बा, और मेल राल चुअत बा कि हमार कुर्तवा उर्तवा भीज जात बा। हमें लागत बा चुलबुल के पापा, तू अघाई गा, तबे तोहरे खाए के बाद राल चुअत बा। हाँ मोटका, जस तू कहत यहाँ, हमही सब्जिन चीखेन, हम पूड़ी खाबेन किहन, अघाई गएन। अघाई ना गए त का लिबिर लिबिर बतियात हा, काहे ना खात्या? तुसे इतना बताए ना, बहुत जरूरी काम करे के बा। जिंदगी नरक होई गे बाय भैया, जिंदगी एकदम झंड बा, तबो घमंड बाय। असरेने देखता भैया, ये मेहरारू है के मरद का डांटती है, यही मारा कहत भैया बुढ़वे कलयुग लाग ग बाय। बतावा मोटका, तोहार कौन काम बाय? आ तोहार काम केतना जरूरी होई गा बाय कि तू खात बेरी बार बार टोकत यहाँ? आ जल्दी बतावा तोहार कौन काम बाय? जब तक तोहार काम कर लिया तब तक हम खाना न खाबे। सही में जीजा? और का सड़वाइन, मर्द क जबानी आए, फिसले वाली नाय ना, पैजामा भले फाट जाए। अरे चुलबुल के पापा, त तनी जल्दी करा, आ चला हमरे दोनों बहिनी के बजारे घुमाए लावा, आ हमरे दोनों बहिनी के सहेली के यहाँ बियाह परा बा, हमरे दोनों बहिनी के शॉपिंग कराए लावा। ठीक है मोटका, अब जुबान दे दे ही तो चला, शॉपिंग करा चाहे मलवे खरीद लिया, अब बनवारी पाड़े का कौनो फिकिर ना आए ना। चल बहिनी चल, जल्दी से तैयार हुआ जाए। यतनी देर होई गे भैया, इन्हन दोनों काव करती हैं, पता न केतना सजत बजती हैं। यतनी देर में हम पूरी साइकिल आपन धोए पोंछ के एकदम टन्न कई दिहन। चुलबुल के पापा रुका रहा, जाया ना, हम बस औते हई, बस ये थोड़ी दुधौरी सड़िया मुँह में लगाए ली। तोहरी मेहरारू क हम दिन मा चांद दिखाई, दूध खाए के मिलते ही ना आए ना, तू दूध के साड़ी मुँह में लगावत या, बड़की निपोरी भया हा। जल्दी आवा, हमरे लगे ज्यादा समय ना आए ना, हमें राम पदारथ दादा के छान उठावे जाए के बाय। चला चुलबुल के पापा चला, हमरे दोनों जनी आई गएन। मोटका तो बहुत जल्दी आई गयू, आ तुहे हमें 2-4 घंटा और लगावे के रहा, बढ़िया सज बज लिए के रहा। जीजा के बड़ी भारी बीमारी बा दीदी, ये तनिके देर में नकुना फुलाए लिए थे, देहिया हमार जार दिए थे, लेकिन बस हम कुछ कहित ना, लाज रखी थी। अरे बहिनी, वह हाल हमरो बाय। आ सोची थी मनसेधू होए का मारी, लाज रखी थी इनके, नहीं तो इनका हम खून के बहाए दी। अच्छा, दोनों जनी ढेर फुसुर फुसुर बतिया ना, आ साइकिल बैठा तुरंत चला, हमें बहुत देर होती बाय। ठीक है जीजा, चला। अरे बपई रे, साइकिलिया त कांच निकरिए भैया, ई कैसे बजारे पहुँचाए? चुलबुल के पापा, तू तो यही मेल काखत आ जैसे लागत बा साइकिलिया के ना तोहरे कांच निकल गए बा। मोटका, 100 मनई के भार लेहे अकेले बैठी हा तू, एकरे बाद बतूनी छाटती हा, उधर मुँह करा और चुपचाप बैठी रहा, तार मुँह गंधात बाय। अरे तो बहुत साफ सफाई वाला है चुलबुल के पापा, टोकी न तो कहिया मंजन ना करा। आ ठंडी महीनन होई का नहा ना हा, बसाहिन बसाहिन गंधात हा। ई बड़ी चपरही मेहरारू ब्याय भैया, तनिको लाज ना रखत, आ कुछु कहा तुरंते पट ते घुमाए के जवाब दियत है, देहिया त हमार जर जात भैया। आर्य हो, देखबे सुखुआ, ई बनवारी पूरी बटालियन साइकिलिया पे लाद के कहाँ जात हैं? चला पूछी तो छेदी काका कहाँ जात हैं। अगर भौजी बजारे जात होइहैं तो भौजी के रोए गाय के ठेकवाए लीन जाए, चाट चाउमीन के जुगाड़ हो जाए। ठीक है बे सुखुआ, चल पूछा जाए। भौजी, पाए लागी। सुखे भैया, तू? हाँ भौजी, हम। बना रहा भैया, बना रहा। भगवान तुहें ऐसे नीके नीके राखे रहे। तू संझा सुबेरे हमार हाल चाल लिया करा। दुलहिन, कहाँ जात अहा? खोसड़ाहू बुढ़ऊ ससुर, तुहसे कौनो मतलब बाय कि तुहे कुछ इनका दिए के बाय, जौन पूछत हा कहाँ जाती है? अरे शांत रहता चुलबुल के पप्पा, तू तो हमेशा नकुने फुलाए रहत है। छेदी काका, हम बजारे जात हई, हमरे सहेली के बियाह परा बाय, हमें ढेर के अपने ता सामान कपड़ा लत्ता खरीदे के बाय। अरे दुलहिन, कपड़ा खरीदे से हमें एक बात याद आई। हमहू अपने ताईं घर से कपड़ा खरीदे, धोती, लुंगी, कुर्ता खरीदे के ताईं पैसवा लइके निकरा रहेन है, लेकिन दुलहिन, हमार पैसवा कहूँ गिर गए। सोचेन बजारे चलब, कपड़ा खरीदब, जौन कुछ बचे ओकर चाट चाउमीन खाब। हमार पैसवा कुल हेराई गए। अब हम काव करी? अरे हमार छेदी काका, तू रोवा ना, हम हई ना, तू चिंता ना करा। तोहर पैसा गिर गए तो गिर जाए दिया, ओकरे बारे में ना सोचा। आ तू चला बजारे, आ जौन कुछ तोहे खरीदे बा, कुर्ता, धोती, अंगोछा, ओका हम अपने बनवारी से कह के खरीदवाए दिया। हाँ मोटका, तोहार बाप हमें कमाए के बिल्टी भेजे हैं, जौन तू सबके काम बनवारी से करवाए लेबू। शांत रहता चुलबुल के पापा, तू झूठे पा पा करा था। आ दुलहिन, जौन हमार चटवा खाए के मना कहत रहा, ओके का होए? छेदी काका, तू चिंता ना करा, तू बजरिया चला, हम चटो खवाए दियब। चल बे सुखुआ, काम बनी गा। अरे छेदी काका, तू तो चपरन में काम बनई लिहा, अब हमहू कौनो जुगाड़ लगावे के परे। देखा भैया देखा, दोनों मिला सारे आपस में गाल सटाए के कुछ फुसुर फुसुर बतियात हैं। प्लान बनी गा, प्लान बनी गा, एक दूसरे के बतावत हैं। अरे ये सारे हमरे और चूना लगवैया हैं। तो भैया, ई वीडियो यहीं तक। आप सब पूरा वीडियो देखिन, एकरे ता आप सबका बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया। अब भैया, ये वीडियो के आगे कहानी, ये वीडियो के पार्ट 2 में मिले, मोटका चली बजारे पार्ट 2। हमरे सब भैया वो वीडियो जल्दी लेके आउब। आपके फरमाइश हमें सब समझी थी ना, आपके इच्छा दुखदर समझी थी। अब भैया, आप सब धैर्य रखें और वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक कर दिए।